फंसाई ना, तो गोबरिया वही घरे फेंकी जाए। और जान लो रतिया के रतिया जागी के बहु विध गरिया। पैसा मिला, मिला नीच के नीच। थोड़ा पूरा मुचो मुच भरी के होई गा जिज्जी। ई तो चार दिन के खर्चा। जिज्जी, जिज्जी हो। अरे जिज्जी, का करत बाटियो? हे बहिनी, हे भैंस बान्हत रहन, बताओ, बान्हे के जून होई गए, तो कहन लाओ बान्ह देई। आओ चलो साग खोटि लावा जाए जिज्जी, जल्दी जल्दी भैंसिया बान्ह दियो। हाँ बहिनी, बस बान्ह बहन, दुइ ठो हमारे, दुइ ठो बान्हन, बाकी वो हमरे पड़ोसी को हुआ है। ठीक है जिज्जी, अच्छा बान्ह के आओ जल्दी। चलो बहिनी, चला जाए, बान्ह वान्ह भैन दादा, चलो। हे जिज्जी, ना हुए ना, तो ऐसे आओ चली ललका जिज्जी के बुलाए लिया जाए और तीनों जनी रहा जाए। और चलो आओ चली समदावा पार चला जाए, का बोलत हो उखारे। आओ, ई कटहरवा जवन है जिज्जी, तो हम चलो अपने खेतहरी में धई दिया जाए। आओ, सरसोईया और सोइया दूसरे खेतहरी में से तूरी लावा जाए। हाँ, और चार ठो बेथुआ, बस लेके चला आवा जाए जिज्जी हो। दखिनहा बहिनी जानी नाई, चलो हम देखाई जौन उ खम्भवा नाई है जिगिरे पोखरा वाला, वहीं एक जने चना बोए है। अरे हमार बहिनी एतना सुन्नर सुन्नर चनवा के गोफावा है कि का बताई। चलो ना हुआ एक मुठा लेके आई चना का साग, और का बोलत है बेथुआ और सरसों। अब आइब अपने मसनिया वाले खेतवा में से थोड़े पालक काटब, अब अकाल के बनाई, वो अकाल के बनाई। चलो जिज्जी, चलो ऐसा ललको जिज्जी के बनाई लिया जाई। चलो। जाओ बहिनी ललका, एतना देर लगाए दिहु कि हो देखो दिन लुहुर लुहुर हुए लाग दादा, कब खोंटा जाई, कब चला जाई। अरे जिज्जी का बताई, बुढ़ऊ नाई रहे घरा, तो जान लियो भैंस भिड़ायन, हौदी में पानी छोड़ेन, और चुनी चोकर चलायन, और गोबर बटोर के इकट्ठा किहन जिज्जी, तब वही लागे हाथ धोए तब भगता उते हई। ललका जिज्जी के हम कहिए कहत हन कि चलो जिज्जी कहूँ से खोंटी लावा जाए एक आध मुठा, तब जिज्जी नाई सुनी। हाँ, अब ऐसे गचपटे पर गया थी तब चाहे जलत थी, और नाई तो लागत है ललका जिज्जी के साग पात नाई नीक लागत है। अरे जाओ हमार बहिनी, कहाँ से बोलत है दखिनहा बहिनी? ई बताओ, हमें साग नाई नीक लागत है दादा, हम इहे कुल खाइत पीत है। एन्हन शायद तो हमार राम दे लाटरी लाग है, लाटरी। कहूँ यह खेते में से, कहूँ वह खेते में से। और दादा, वथवा कहिया पालक अउ का बोलत है, का कहथिन जिज्जी वखा? अरे सुअवा अउ मेथी के साग तो हमें राम दे पाई जाई तो हम पेट फाटे के न डराई, एतना खाई लेई। नाई बहिनी, नीक तो हमहू के लागत है, लेकिन अब काव कही ललका बहिनी, जौन लियो जान लो, खेतवा में से सगवा आवत है, उ चट्टे खोटो पट्टे बनाओ, ठीक है, और ज्यादा स्वादिष्ट रहत है, बढ़िया रहत है, ठीक है, अपने बहुत ज्यादा खाद पानी नाई डारा गए, ठीक है, जौन वस है तौन अपन हुआ है, और वो कुल बहिनी जनतिउ नाई, बाजारी में चार दिन वह रहा, चार दिन वह रहा, चार दिन वह रहा, वहीं झुरान पखान होई, हुआ गए, हुआ वहाँ, यह कुल में रहत है बहिनी, नाई जमत वमत। हाँ, अब अपना खोंटी लाओ, अब नीक के घोंट वोंट के बनाई लियो बहिनी, राम दे, खाई लियो, जीव जुड़ाई जात है। अरे बड़की जिज्जी, केकरे में चला जाए खोंटे? बताई दी, जैसे देखो, अब गिरवा खेते में चलबो, तो ओकर बाबा वहीं रखावत बाटे खेतवा, तो उनके खेते में ना चलो। एक काम करो, चलो आओ चली चिनकना खेते में हियाँ, समदवा के लगाई पुलियावा के, वहीं चलो। और वहीं केहू नाई रहा दूर दूर तक का है। चलो वहीं खोंटा जाई, हरियरो पाती होई जाई और सागो पाती निकल आई। चलो आओ वहीं चली। हे जिज्जी, एक काम करो, आओ चली मक्खनवा के खेते में हियाँ। अरे जिज्जी, ओकरे खेतवा में बेथुआ जैसे पूरा अमोला हमार जिज्जी। हाय रे मोरी मैया, सबके खेते में चली जाए उ दखिनहा, लेकिन दादा ओकरे खेते में न जायो। बहु विध गरियावत है, बहु विध गरियावत है, तना गारी बकत है कि काव कही। अरे दखिनहा बहिनी, जब पनिया नाई बरसै ना, तो गोबरिया वही घरे फेंकी जाए। और जान लो रतिया के रतिया जागी के बहु विध गरियावै बहिनी, बहु विध गरियावै। जानी, तो दादा ओकरे खेते में न चलो हमार बहिनी। साग पात नहीं है खाब चली, लेकिन ओकरे खेते में न चलो। अरे ऐसे मुँह फाटे गरियावत है बहिनी हो। हे जिज्जी, कहा के नाई चाही, अगर उ ना गरियावे ना, तो मनवे ओकरे खेतवा में डाका पड़ जाए, जैसे अपने सबके बिडौआ में डाका पड़ जात है, जानी? तो बहुत नीक करत है, सीधा मुँह कुत्ता चाटत है। और उ जो टेढ़ है ना, तो ओकरे खेते में केहू नाई जात है। लेकिन हमारे जिज्जी, अब जे हमरे सबके बात बतकही, अहर वहर अचरा पचरा किहिस पंचायत, तो बहुविध गरियाइब, सात पुस्त आगे, सात पुस्त पाछे गरियाइब। हाँ, अब ऐसन ऐसन गारी दियब, ऐसन ऐसन भतार काटो गारी दियब ना, दहिजरू क पूत कहिया कि उनका आल औलाद का बोलत है, लूला लंगड़ा पैदा होइहा। हाँ, हमहू बहुत खराब हई। अरे बहिनी, बहुत सही कहिउ। दिव्या बहिनी कहिया, का बोलते, कार्टूनवा बनावत ही, तो जौन बतिया सब बतुआए रहत है, उ बतिया मनइवे चोराइ लियत हिन। काउ गरियाई, मना कहत है 500 गारी दियई। हाँ, ना भाई हमरे यहाँ के अरी पड़ोसी के बहिनी, नाहीं तो फिर वनहू जान लेती कि दिव्या बहिनी कैसन हई, जान जाती वनहू। बहु विधि गरियौती हुआ, एक्कौ पता न छोड़ती, सात पुश्त आगे पाछे गरियौती, ऐसन ऐसन गारी देती ना कि सुने वालन के खूनवा खराब होइ जात। अरे ललका जिज्जी, दिव्या बहिनी के नाई, जे डकवा परत है हरिया हरिया, ते उन्हीं के नाई, जान लियो, चौधरी साहेब कहिया कार्टूनवा चोराइ लेथिन, और बाकी लोग के कार्टून चोराइ लेथिन। चोरवन का तो जैसे लागत है लल्लात है, जैसे टोना मारे वाले कलकलात है, वैसे चोरवन के जब तक चोरिया नाई करे, तब तक उनका टोना कलकलात है। हैं, भतार काटिन दहिजरा पूतन कहिया। हाँ, फैंचही, फैंचा, फैंचही, ये तो और कौनो करम लाग नाहीं रहती, बस खाली, का बोलत है, मांग जांच के बहिनी ला, बैठे मगुला दम लगाओ, बैठे बैठे पेल ली, हुर ली, डार ली, तसला भर पेले जानत ही बस। हे दखिनहा बहिनी, ऐसे बतुआवा जाई तो बतुआते रह जावा जाई। चोरेन के कौनो डकैतन के कुछ है नाई दादा, वे उन्हें कौन, हमरे पाँव है तो कई के खाए परी बहिनी हो। और जे चोरवा करथे, चोर कटिनिया भतार काटिन हुआ थी, और चोरवे दहिजरक पूते हुआ थे, उन्हें कौन, वो तो दादा कहा खोट खाट के धरे हुए चोराई लिए चल दिए, जानियो। और हमरे सबका दादा ई कुल नाई सपरी कि अच्छा केहू कुछ चोराई लिया जाए, हमरे सबका तो दादा मेहनतिये करे ले छुट्टी है। हाँ जिज्जी, हाँ, चलो, चलो जिज्जी, का बोलत है, खोट लिया जाए, नहीं तो हो देखो दादा, दिना लुहुर लुहुर करत है, साँझ हो ही जाई एकदम। अरे हे जिज्जी, बताई दी, बगलिया कहीं हमरे, का बोलत है, पटई भैया, पटई भैया कहीं नाई कि सरसों बोए है जानो, बड़ी गझिन होई गए है जिज्जी। तो सजवा काहे कहिन कि काकी तनी आए सरसोई हमरे में कर उखाड़ लियो, तो हम कहेन ना भैया हो आइबे सुबहिया, और भुलाई गए जिज्जी, नाई गए। तो आओ चली जिज्जी, वनही महिया उखाड़ लिया जाए, तनी बेड़र हो जाई, अपन साको पात हो जाई, और हरियरो हो जाई, हरियरो पाती, और उनके बेचारू का सरसोईयो ठीक हो जाई। चलो बहिनी, चलो, चलो आओ चली। अरे जिज्जी, जानिउ नाई, अपने पड़ोसी हमरे सुलासा आई है, सुलासा, बड़ी छछंदी बिटिया है, कहे के नाई चाही, बड़ी छछंदी, एक नंबर के जान लियो। अब काउ कही जिज्जी। अरे वैसा उनका ही भौजइयो है, बहुत हरामिन ही, बहुत हरामिन ही, हाँ, बहुत हरामिन ही, जानिउ, कहे के नाई चाही, ठीक बाटे। और जान लियो कि उनका नंदिया तो जान लियो बहुत ठीक है। अरे जिज्जी नाई जानिउ, अरे एक ठो बहुत बढ़िया खबर। का बोलत है, ये गई रही अपने नैहरे, तो जानो चीज उज धरे रही अपने परसवा महिया। चीज नाई रहा, जानो टप पहिने रही कि झाला पहिने रही, तो तनिक भर उ टेढ़ होई गए, तो निकार कहिया और ये धई दिही कहूँ, बस उनकई भौजइया उठिस, बस चोराई लिहिस। अब चोराई लिहिस तब ये बेचारो रुआवे कि का बोलत है दादा, घरा जाब तो मार ढारी जाब, बाल दी जाब, हमरे एक जने बहुत बोली हैं, और बूढ़ा हमरे बोली हैं, लेकिन दादा वह मेहरारू एतनी घक्खी, एतनी घक्खी जिज्जी कि ना दिए के रहा, ना दिहिस, उ भतार काटी चोराई के धई लिहिस। वही मेर का वह रहबै की, हमार भौजाई होती जान पाई तो पकड़ के उन्हें फाड़ के बहाई दी तोही लागे। हाँ, एक्को पतन छोड़ी तो ना, देखी तो हमार काव कइ लेती। बड़ी गालक जोर रही, जौन पाई तौने उल्टा सीधा बकी तो उन्हें, वनहू को दिमाग कायदे में होई जात, बस सोझाई जाती। हे जिज्जी, कहे के नाई चाही ना, का बोलत हई, अब ये कहे पर कहानी बिकाई, एनहू क दतिया नाई ठीक है। जानू, जैसा का तैसा मिला, मिला नीच के नीच और मिला ऊंच के ऊंच। जानू, जैसा ये रही तैसा इनका जान ला पूरा खानदानवा है। हाँ, एक ठो भौजाई है, वसील चोरी है, जौने चीजिया पावत ही तौने चोराई धइ लेत ही। जानू, जान एकदम डाका परत ही, ओका हान लाज के कोनो डरे नहीं, सावस के कहबे नहीं करी। अरे हमार बहिनी, एक आध मुरी भतार काटिन, का बात है, दामाद गाड़िन, पूत काटिन, ऐसे होते हैं। हाँ, जाने का हान लाज का डर नहीं रहत, और डाका कहो परि जाए, चोरी कइ लिए, कहो बैठी रही दलिद्दरिन। अरे हे जिज्जी, का बोलत है, चलो चला जाए ना, का भाई खरहूँ बनावे ना, आवे का कुल काटे वाटे के सगवा अगवा बनावे के जिज्जी, नाई तो यह कहिया ही मक्खन लाल भैया कि सारा ही हमार खेतवा के लागत है सब उखाड़ ढाई हैं। अरे यार ललका बहिनी, सगवा तो खोट लीन गए, लेकिन ई बताओ खटैया तोहरे होई? बिना खटैया के चटनिया में मजा ना आई, एक बात तो जान लियो। हे जिज्जी, झूठ का बोली, खटैया तो हमरे नाई है रहा, लेकिन लड़िकवे कुल खाए ढारिन हमारे जिज्जी। दखिनहा बहिनी, तोहरे होई खटाई? हे जिज्जी, झूठ काउ बोली, अम्मा हियाँ से हमरे आए रहा एक डिब्बा खटाई, तो धरा बाटे, और लइ लिहो जिज्जी वही में से, दोनों जनी लइ लिहो। अच्छा चलो बहिनी, चला जाए, अबहीं घर में कुल काम करे के परा है। चलो जिज्जी, चलो। अरे ललका बहिनी, कहे के नाई चाही, थोरे थोर में तो सगवा ढेर होई गए हो। हाँ जिज्जी, अरे कठरा पूरा मुच्चो मुच्च भरि के होइगा जिज्जी। ई तो चार जून के खर्चा, अब हमरे बुढ़ऊ देखिहैं तो कहिहैं ला आई दादा चार जून के खर्चा। अरे जिज्जी, ई तो बढ़िया है, जब सब्जी महंगाई गया है, ठीक है, तो साग पात तैयार है, बढ़िया है जिज्जी, खाओ, ऐसे जान लियो शरीर स्वस्थ रहत है और खाए के चाहिए जिज्जी। अरे बहिनी, कहे के नाई चाही, का बोलत है, अगर जो ठीक से खेती बारी कई जाई, तो खाली नून खरीदे के अलावा बहिनी कौनो चीज खरीद नाई जाए के है, ठीक है? अपने जमीनिया में जान लियो कुल पैदा होत है बहिनी हो। हाँ, तब और का जिज्जी, उ तो हइये है। अरे, ई साग पात झुरवाई धइ लियो, गोभी है, वो मेथौरी सेथौरी बनाए ढारो, और सब चीज है, ठीक है? करे ढंगा हुए चाही जिज्जी खाली, तो जान लियो अपने यही कुल चीज पैदा होत है। बड़की जिज्जी, हम तो कुल बनाए है, अचार वचार अम्मा हियाँ से आई गरा, खटाई वटाई, आ गोभी झुरवाई धरे, पालक झुरवाई धरे रहन, साग झुरवाई धरे रहन, आ ओकरे बाद में यहाँ कुल चीज झुरवाई धरे रहन जिज्जी। तब जब ओकर सीजनवा खतम हो जाए तब भिये भिये बनाई। हाँ, तब और का बहिनी, अगर जो मेहरारू सिरजाऊ के मिल जइहैं, ठीक है, घर दुआर सिरजे रहिहैं, कुल करे रहिहैं, तो मर्द जो चार पैसा बहिरे से कमाए के लइहैं, तो घर में बरकत होई, जानियो, और बढ़ी। और जौन मेहरारू खाली चाटे पुतारू रहत है कि मर्द लाए बेचारा कमाए धमाए के, चाटे पोछे बैठी ही, फिट ही, आज खाई ली, बिहान के टेंशन ही नहीं कोनो, और ना कोनो चीज सिरजे बनावे जानत ही, तो जाहिर सी बात है बेचारा मर्दो कमात कमात परेशान रही, और वन्ने तो खाली चटही पर रही। हाँ बहिनी, तो आपो सब लोग अपन अपन घर सिरज बनाए के राखो, ठीक है? मर्दे केतना मेहनत से चार पैसा कमाए के लावत बाटे, वका समझो और उनके कदर करो, इज्जत करो घरे, ताकि उनके जीव खुश रहे, हौसला में रहे और कमाए हुए, और तुहू घरे खूब सिरजो। ठीक है बहिनी, अच्छा हम चलित बाटे, आओ आपो सब चलो चूल्ही उल्ही जारो।